हाथ मा साबुन लिहे है, वाश कइ दी ब्रेन के। हाथ मा साबुन लिहे है, वाश कइ दी ब्रेन के। और मीडिया हाथे म लड़ाई लइ लिहिस यूक्रेन के। जय राम जी की भैया, हम नीरज शुक्ल। ये शायद जौन यूक्रेन और रूस वाला युद्ध है, आज महीना खान से देखो टीवी पहियन अपन जौन कुछ है तौन सब खाली वहै देखावा जात है, और तो कुछ है नहीं न्यूज़। तो हम सोचा कि लाओ मीडिया के तई बखान अपने कविता के माध्यम से कइ दी, तो हम हाजिर हन, सुना जाए और आनंद लीन जाए। मीडिया के ऊपर बहुत मजेदार रचना है जौन युद्ध का कवर करत है ई। तो सुनो भैया कि हाथ मा साबुन लिहे है, वाश कइ दी ब्रेन के। हाथ मा साबुन लिहे है, वाश कइ दी ब्रेन के। मीडिया हाथे म लड़ाई लइ लिहिस यूक्रेन के। हाथ मा लइके गदा, पानी बचा ना नेत्र मा। हाथ मा लइके गदा, पानी बचा ना नेत्र मा। और न्यूज एंकर कूद गे लइके गदा कुरुक्षेत्र मा। न्यूज एंकर कूद गे लइके गदा कुरुक्षेत्र मा। और हाय रे टीआरपी के खेल मक्कारी देखावे। हाय रे टीआरपी के खेल मक्कारी देखावे। और होय रही है दे दनादन सबका बमबारी देखावे। हाय रे टीआरपी के खेल मक्कारी देखावे। होय रही है दे दनादन सबका बमबारी देखावे। और खूब रहे टाइट कोरोना, अब बेचारे ढील भे। इनके पुण्य और प्रताप से कोरोना बेचारे न जानी कहाँ भाग खड़ा भे, उनके थाहे नहीं लागत है कहाँ गए। कि खूब रहे टाइट कोरोना, अब बेचारे ढील भे, और धन्य है नारद के लड़के, लहर तीसरी लील गे। खूब रहे टाइट कोरोना, वह बेचारे ढील भे, धन्य है नारद के लड़के, लहर तीसरी लील गे। और बाँध तक नारा न पाइस भाग अतने बेग से। बेचारा अतना तेज भाग कि बाँध तक नारा न पाइस भाग अतने बेग से। और काँपि गा ससुरा कोरोना इनके बल और तेज से। काँपि गा ससुरा कोरोना इनके बल और तेज से। कह रहा हन हम बड़ाई, कह रहा हन हम बड़ाई, खत रहिल ये गेम के। हाथ मा साबुन लिहे है, वाश कइ दी ब्रेन के। मीडिया हाथे म लड़ाई लइ लिहिस यूक्रेन के। अंतिम सुना जाए भैया कि फंस गए हैं छात्र बेचारे, हुआँ खूब तंग हैं। फंस गए हैं छात्र बेचारे, हुआँ खूब तंग हैं। और कस रहे जाहिल हियाँ से उनके ऊपर व्यंग हैं। कस रहे जाहिल हियाँ से उनके ऊपर व्यंग हैं। और मीडिया के है निवेदन, युद्ध ही निपटाए ल्यो। पुतिन से कहत है मीडिया कि मीडिया के है निवेदन, युद्ध ही निपटाए ल्यो। और है इलेक्शन के देखावे के पोल हमका जाए द्यो। है इलेक्शन के देखावे के पोल हमका जाए द्यो। और बच न पइहैं अब पुतिन उनका गरेरी हेरि के। बच न पइहैं अब पुतिन उनका गरेरी हेरि के। और आज तक, जी न्यूज और एबीपी कक्कन जोरि के। बच न पइहैं अब पुतिन उनका गरेरी हेरि के। आज तक, जी न्यूज और एबीपी कक्कन जोरि के। युद्ध के डंका बजत है, युद्ध के डंका बजत है, युद्ध के डंका बजत है, बतकही ना प्रेम के। हाथ मा साबुन लिहे है, वाश कइ दी ब्रेन के। मीडिया हाथे म लड़ाई लइ लिहिस यूक्रेन के। बहुत बहुत धन्यवाद आप सबके। ई कविता कस लाग हमका कमेंट करके जरूर बतावा जाए। और भैया सब कहूँ फॉलो कीन जाए, जौन कुछ आप लोग कइ पाओ, लाइक, शेयर, सब्सक्राइब, तौन सब करो। और अगली प्रस्तुति अवधी कविता लेके हम आप लोगन का फिर मिलब। तब तक के लिए हमें इजाजत देव। जय राम जी की।